नहीं खाती, तो उन्हीं खातिन बनाए ना, अबे अउतिन होइहैं हमरे मौसी अउ उनके जौन है बिटिया। चुप्पे चले जाओ हियाँ से। हाँ, नहीं देख लिया हमरे मौसी, तो हमरे मौसी बवाल खड़ा कर दिया है, बहुत बवालनी हमरे मौसी। चुप्पे चले जाओ नहीं हियाँ से। अरे आवे दिया, कहू हम डेराइत का यार, कि तुम्हारी मौसी के डेराइत, कि तुम्हारी मौसी के बिटिया के डेराइत है। आवे दियो ना, उनसे हम बताई दिया कि हम सच्ची आशिक हैं इनके, सच्ची आशिक। वैसे पूनम, बुरा ना माना तो एक तुमका कुछ लेके आन दे देता हो तो। का लेके आए? कुछ गिफ्ट टिफ्ट लेके आवा करा, हमरे लगे आवा करा, हमसे मिले तो। गिफ्ट तो नहीं यार, जब बड़े हो जाबे, कमाबे तो गिफ्ट देबे। ई देखो, तुम्हारी खातिर फूल लेके आए, रोज फूल। इका लियो ना। इका लइके हम का करी, का करी इका लइके बताओ? अरे कौनो चीज बत्ता लाओ, खाए पिए वाली चीज बत्ता, पहिने ओढ़े लाओ तो हमका फायदा होए। अरे यार, कहिन तो कि जब कमाए लगबे तो लेके अउबे, बम्बई जाबे बम्बई, जब कमाए लगबे तो तुमका लेके अउबे। ई गुलाब एक्सेप्ट करो, एक्सेप्ट। लियो ना यार, ई गुलाब लेके I love you बोलो। चले जाओ नहीं, चमचा मार दिया उठाए के, ई गुलाब सुलाब लेके, जब देखो जब ई गुलाब लेके चले आवत है। ए, नहीं तो कुछ नहीं जरूरत तुमका लावे कहिया। अच्छा ठीक है, काल यहाँ अउरी बार से लेके अउबे तुम्हें मनपसंद का चीज, बताओ का।